चाओ जीजा जी, एक ठे तुहिन नोखेन दुल्हा बना हा दादा। अरे खाई लियो, अरे कौनो चीज के कमी हुए तो बतायो, मुँह फुलाई बैठा हा, बताओ और काओ चिकाव लिया बा तू, कौनो लोढ़ा लिया बा का, इतना सामान दईगा बताओ। खाई लिया जीजा, अब खिचड़िया खाई लिया, ज्यादा जरूरी ना करवाओ। अरे जाओ, काव देहे हा, ये दू सामान देहे हा, और तैके कहत या का कहथिन इतना सामान दिहन, हम ना जानी। हमें सुपर स्प्लेंडर गाड़ी ना, हमें अपाची चाही, अपाची। हम अपाची चलब बस, चाही जौन होई जाए। हो देखा ललका बहिनी, वहरिया देखा दुल्हवा के, ई तो बड़ा दलिद्रहा दुल्हा बा, दलिद्रहा ललचिहा, हा जिया का कहथिन। बताओ कौनो खान से वह अटै जुड़ई के इनका सुपर गाड़ी दीहिन, और अब देखा इनका खिचड़ी खाते ना आए हैं और अपाची मांगत हैं, अपाची। हाँ दखिनहा बहिनी, तू सही कहत हा। अरे चाहे जिया में फूटी कौड़ी तेल डलावे के ना हुए, लेकिन अपाची चलइहैं, अपाची दहिजरो के पुतऊ। अरे वहू बेच बेच तेल डलइहैं, हमें सब पता है। अरे जानत हा, वो एवरेज नाय दियत, बहुत तेल पियत है। जब 45 के एवरेज दे ना तो समझ में आए इनका, तब फिर सोचिहैं वह सुपरवाई गड़िया लेहे हुए तब ठीक रहा। अरे जाओ बेटवा, अरे बदनामी ना कराओ सारे, खाई ले खिचड़िया जल्दी से, नाहीं तो ते बदनामी कराए देबी। और हम कहे रहन हमार कौनो मांग वांग नाई ना, बस लड़की सुंदर रहे के चाही, सुशील रहे के चाही और संस्कारी रहे के चाही। और तै हियाँ यस नाटक करबी, हमें पता नाय रहा। अरे जवन उनका अटा जुरा तवन दिहिन। अरे जाओ बप्पा, तू हमरे वार से आहा कि उनके वार से? अरे हमें जौन मांगे के बा मांगे दिया, अब बार बार शादी ब्याह थोड़ी ना हुआ था। आय, हमें जौन चाही तवन चाही, तू शांत मारे बैठा रहा, हमरे काम के बीचे में टांग ना अड़ायो। अरे जीजा जी, तुहूँ यस करत दादा, का सुपर गाड़ी पे हमरे दीदी बैठ के जाए न पइहैं का? आय, बताओ। अरे सुपर बहुत बढ़िया गाड़ी हुअत है, सबका ब्याहे में मिलत है, और तुहुन का दई जात बा ये सुपर गाड़ी, और तुकानी कौने अपाची के चक्कर में परेशान हा। अरे बच्चा, मांगे से सूख्या ना, मांगे से सूख्या ना। हमरे सबके जमाने में एक ठी साइकिल और पलंगा दे दिए, बस काम हो ही जात रहा। लेकिन आज के जमाने में तो पल्सर अपाची मिलब आम बात आय, और इनके सब तो तुका सुपर स्प्लेंडर रहे हैं, ये गलत बात आय। मांग्या जरूर, बिना अपाची लिहे खिचड़ी ना खायो। ये सारे नाती पोता बौराए गा हैं, ई सारे दूनों मिला बेइज्जती कराए दई हैं, और कुछ ना। अरे सुन सारी, बियाहवा कहीं ना पावत है, आओ, खाए लियो खिचड़िया, आओ, चलो जल्दी से, विदा विदाई हुए, लेट लपियट हुअत बा इतना। अरे बप्पा, तू तो बोलेव ना, तुहिन कइ लियो बियाहवा, तुहिन कइ लियो। बिना अपाची गाड़ी का हम बियाह नाय कइ सकी, तो हुए चाही जमन। अब इतना तेरा जहाई जाओ, तुहिन कइ लियो, लइके जाओ, तुहिन राख्यो। हाँ, हम नाय राख सकी, जानेव कि नाय। अरे बड़की जिज्जी, ई लागत बाय दुल्हवा बौराए ग बाय बौराए। ई इतना दलिद्रहा बाय, देखत या के सपने बबा कहत बाय ददई। अरे तुहिन कुछ शुरू उरू करा, गरियावे गावा वावा काद गाड़ी, अब्बा इनके चुन्ना लागे तो भगिहैं। तब फिर विदा विदाई कइके लइ जइहैं। यस जाए नाय सकती दलिद्रहा बाय। हाँ बड़की जिज्जी, ललका बहिनी एकदम बिल्कुल सही कहती हैं। बतावा यस करे चाही। अरे सुपर गाड़ी दई जात बा, अंगूठी दई जात बा, सीकड़, और ये कानी कौने अपाची के चक्कर में परेशान है। पता नाय कहाँ देख लेहे बाय, अपाची, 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 अपाची करे रहत है। अरे हे, खाई लियो ददई, काहे का अपाची की जिद करत हयो? अरे अपाची लई लिहो एक दिन कमाई के। हाँ, खाई लियो बच्चा, खाई लियो। अरे अपाची वपाची जो एक दिन कमाए के तू लई न लिया बहू। आज खाई लियो, अब नाटक ना करो। अरे कमाए के लिए के बात यह है, हम खाए ना सकित हुए चाही जवन। कही है सपना रहा कि एक दिन बियाह करब, अब बियाह हम अपाची गाड़ी लियब। अरे कमाए के लिए हुआ तो हम कही है न ले ले हुई का, हम हियाँ मांगित थोड़ी ना। ई दहिजरा का पुतवा बौराई भाई। अब्बा इनके शादी बियाह शादी में रह जाए। शांत मारे खिचड़ी खाए ना पावत है जवन। अब्बे गाय गाय यस गरियाउब, यस गरियाउब, इनके काने कहीं निकल आए धुआं। तब गाड़ियों न सुधि आए इनके, न कुछ न कुछ। तब इनके मांग वांग हो जाए सब खत्म। अब हुए सुपर लइके जइहैं विदा विदाई कराए के। जानो बहिनी कि नाय? हाँ बड़की जिज्जी, ये यही का भूखा है, इनका ही ये चाही। और जवन ये अपाची अपाची रटन लगाए हैं ना, तब ये अब्बे सुगत हो गई हैं। तू आपन गीत चालू करा बस। हो किस बैठा दुल्हा मन मारी, बताओ तुमका का चाही? हो किस बैठा दुल्हा मन मारी, बतावा तुमका का चाही? हो सीधा साधा पाया ससुर, मतारी पाया सास, बतावा तुमका का चाही? कस बैठा दुल्हा मनी मारी, बताओ तुमका का चाही? कस बैठा ससुरार है सुख के दुआरी, बताओ तुहका का चाही? काहे मुँह फुलाए बैठा दुल्हा, बताओ तुहके का चाही? हो बताओ तुहके का चाही? हो सुंदर बदन सब गुण अंदर, हो मंडप में पाया कुंवारी, बतावा तुहका का चाही? काहे मुँह फुलाए बैठा बाटा, बतावा तुहका का चाही? हो का चाही, हो तुहके का चाही? काहे मुँह फुलाए बैठा बाटा, बतावा तुहका का चाही? हो हमके ना चाही होंडा, ना चाही सुपरिया, यही के ताई बैठा है मुँह फुलाई के, हो हमें चाही बड़की अपचिया। हो बड़की अपचिया चाही, बड़की अपचिया, हमके दिला दा हो बड़की अपचिया, यही क ताई मुँहवा फुला के हम बैठल बाई। अरे हमार बड़की जिज्जी, ई तो बड़ा जिद्दी दुल्हा बा ददई। देखो एतना सब कुछ बतावा गा गुण धन, तब्भो ना एकरे समझ में आए। अबहिं एकरे बड़की अपचिया के सुर चढ़ी बाय। अरे एकाध ठी गारी वाला गीत सुनाओ ना, एकरे का काथी काने कहीं धुआं निकरे। एका थोड़ी बेइज्जती महसूस होए तब ई खाए। सुनाओ बड़की जिज्जी कौनो और बढ़िया गारी वाला गीत सुनाओ तो इनके सबका। हो खाना बंद करो सालो सुनो गारी, खाना बंद करो। हो खाना बंद करो सुनो गाली, साले खाना बंद करो। हो खाना बंद करो सुनो गाली, साले खाना बंद करो। हो ऑटो से आया तो इतना गुमान हो, इतना गुमान, स्कॉर्पियो से अउबा तो चलबा उतान हो, चलबा उतान, खाना बंद करो, ए सालो खाना बंद करो। हो खाना बंद करो सालो सुनो गारी, खाना बंद करो। हो खाना बंद करो सालो सुनो गारी, खाना बंद करो। हो शर्ट में आया तो इतना गुमान हो, इतना गुमान, कोट में अउबा तो चलबा उतान हो, चलबा उतान, खाना बंद करो। हो खाना बंद करो सालो सुनो गारी, खाना बंद करो। ई का गावत हा बड़की जिज्जी? एक तो दुल्हवा सार वैसे ना खात बाय, और तू और ई ना खाना, ना खाना बंद करो, ई सब सुने तू और ना खाए। कौनो गरियावा, खूब गरियावा कि खात काहे के ना है, काहे के खाबी ना, ई कुल गाना गाओ तो अब्बे तो सुने तो खाबो करे। हाँ बड़की जिज्जी, ललका बहिनी सही कहत हैं। और ई खाना बंद करो, खाना बंद करो गावा जे अपने सब तो उ सार और ना खाए, और ई दहिजरा क पुतवा ना खाए एक्को खाना। वैसन ललचिया दलिद्रा बाटे। हाँ रे, तोहन एकदम सही कहत है, हमरे ध्यान ही नाय रहा। ये पुरनकी गीतिया हमें याद रही, हम गावे लागेन ददई। अरे चला अब की गाई बढ़िया। हो खा लो, खा लो हो दुल्हा दबाई के, खा लो, खा लो। हो खा लो, खा लो हो दुल्हा दबाई के, हो खा लो, खा लो। हो खा लो, खा लो हो दुल्हा दबाई के, खा लो, खा लो। हो तनी दाल खाई लो, तनी भात खाई लो, तनी पूड़ी खाई लो, तनी सब्जी खाई लो, अरे ऊपर से लइके सलाद खाई लो, खा लो, खाई लो। ओ दुल्हा खाई लो, खाई लो, खाई लो, खाई लो, हो खाना खाई लो। हो तनी ऊपर से लइके सलाद खाई लो, खाई लो, खाई लो। हो खाई लो, खाई लो, हो दुल्हा दबाई के खाई लो, खाई लो। हो चाहे बहिनी तोहार मनमानी करे, चाहे इज्जत तोहार पानी पानी करे। हो तू तो खाई लो, हो तू तो खाई लो दुल्हा सारे दबाई के, हो तू तो खाई लो। हाय सारी, कैसन नालायक बेटा पाल लिहन हम, कैसन नालायक बेटा पैदा कइ लिहन। अगर ये थोड़ी की इज्जत लाज पानी बची हुए तो अब खाई लियो, जानेउ कि नाय। देखत हयो केस गरियावत हइन ददई, तोहरे जाती हमरो तीन चार जने के ही गारी सुने के परत ब्याय। अरे मोटका जिज्जी, अरे अबहीं और सुनाओ तो एका, अबहीं देख कैसन लखत बा टुकुर टुकुर। अबहीं खाइस ना है, अबहीं अपाची के भूत भागा ना है ना। हाँ ललका बहिनी, तू सही कहत है, अबहीं एका तो और गरियाओ, तीनों चारों जने गरियाओ। अरे सुन सारे, सुन, अब्बे हम भाग लिया, तू यहीं अपाची लइके आया, अब खाई लिया कल्ले मा। अरे ठीक है, ठीक है, अब ना गरियाओ तोहरे सब, हम सुपरिया लइके जाब बस, हमें ना चाहिए अपाची गाड़ी। अरे तो हमरे गरियाए अच्छे अच्छे सोझ होइ जात है, जानेउ कि ना है? अरे हे भैया बहिनी बाबू लोग, हम दर्शक लोग से ये कहे चाहत हई कि जब तोरे सब दुल्हा दुल्हन बन्यो तो कुछ मांग्यो आग्यो ना दहेज वहेज, जान्यो कि नाय? नाहीं थुअक मेहररुए बिटिनिया ऐसन गरियइहैं ना, तोरे सबके काने से निकल जाई धुआं, और कुछ ना। और दहेज मांगब कोनो अच्छी बात ना आए ददई। अरे शादी ब्याह करो, अच्छे से रहो, खुशी से रहो, खुशी संसार बसाओ, जानो भैया। और कथिन दहेज ना मांगब, दहेज मांगब अच्छी बात ना आए। अरे खुद कमाओ, खुद लियो जितना लिए का है, जानो। हाँ, अब वीडियो यही भइये खत्म। अब हम तोहरे सबसे अगले वीडियो में मिलत हई, तब तक चैनल का सब्सक्राइब कर लिया और एक ठे लाइक कर दियो भैया, बहुत मेहनत लागत वीडियो बनावे में।